हैं, पानी बिना झुराइ जाते हैं। इन्हन के कहे रहे धनिया में पानी नाहीं देहे। सुना पहिले। का भय? अपने लड़कियन के तू समझाइ लेवा करा, रोज स्कूल में जाइके हमरे गदेलन का कुल टिफिन खाइ ने आवत हन और पेंसिल वेंसिल चुराइ लेत हन। समझाइ लू, नहीं तो एक दिन पेजुरिया पकड़ के लटकाइ झुलाइ देब, हर चला जइहीं। ए, लटकाइ का देबू, तोहईं शेरनी हऊ का? इतना दावा के निमन हऊ, लटकाइ देबू हमरे लड़कवा के? एक दाई नाई, हजार दाई समझाए हई लड़कियन हन कि कुजात एकदम तोहार गदेलन। तो भले खाए नहीं, तोहार लड़किया तो ओकर पेंसिल चोराइ ले रहा हमरे लड़किया के। अपना तू वही बासी तेवासी दे देबू। तो जौन हमरे रहे उहे देबै ने, तो कतौ से माँगे जात हन का? बोलावा अपन लड़कियन के, पुछावा। काहे बोलाई? लड़कियन के टिफिन खाए ना आवत हन। भले खाए ले जात हन। पुजावत हइन। भले खाए ने आवत हन। हाँ, एक तो चोरी ऊपर सीना जोरी, इहे तू जबान लड़ावत हू त ना निक लगता है। लड़के हन गलती कइ देत हन, तो अब लड़के के विषय में का करे चाहत हू? तो लड़कियन गलती करत हन तो तू महतारी हऊ, तोहई से एक दाई नाई भा, 10 दाई होइ गवा बा, तो तू समझावा अपने लड़कियन के ना। ना समझाऊ, हमार लड़किया वैसे रहे। लड़े बिना एकदम अपने लड़कियन के कपारे पे चढ़ाए हऊ। भले चढ़ाए। हमार लड़कियन रची कमजोर पड़ जात हन। अब तोहार कुल मोट मोट भैंसा ऐसा सन, तो तई एक पड़ाका मार देत हन। तई मोटान है, त अपने लड़कवा मोटवाइ ले। मोटवाइ ले। न तोहरी के ना 10 भतारे कमाई खात रहई। तही गदही ऐसा खात है, लड़कियन के नाई खियावते का? हाँ। मनसेधू देख टिटिहरी एस, लड़किया देख टिटिहरी एस, तई का खाई खाई मोटान है? चाहे जौन खाई के मोटान है, तोहसे क्या मतलब? जब देखा तब पहुँच जाबू। जब देखा तब पहुँच जइहीं, आइके मुँह उठाइ के झगड़ा करे। त इतना ही कतर कतर करत हू ना, अगर एक बात का होवा त दई नावा जौन 10,000 रुपये बिटिया के बियाहे में लेहे रहू। न देबई। कैसे ना देबू? त 10,000 देहे रहे त हमार मनसेधू 10 दिन तोरे हियाँ खटे रहा बियाह में, समझे? तू कैसे ना देबू? हमें ई बतावा, तू पहले ई बतावा। 10,000 देहे रहे त हमार मनसेधू 10 दिन तोरे हियाँ खटे रहा बिटिया के बियाह में, ओकर मजूरी दे रहे का? तो कहा कहिया का 8 साल के बात है, 10 दिन खटे रहा, 200-200 रुपये मजूरी होत रही, 10,000 पट गया। कैसन 200-200 रे? 350-350 मजूरी होत है, समझे? आज होत है ना, तब के जमाने में थोड़ा होत रहा। हाँ, तो 200 पकड़ा, तब वो कितना होई गया? कितना होई गया? 10,000 पट जाए 10 दिन में। हाँ, तो जब हमरे होए तब देब। जब हमरे होए तब देब। हाँ, ऐसे तोरे कहे से थोड़ो देब, मैं उठा के चली आऊ। अब ना उबू रोली के लगे। आउब, काहे नहीं आउब? हाँ, आवा है ही दे देबै। न देबे तो कैसे न देबे? ते मंगतिन थबे के है। ते ना आउते? का आई रहे? तो लड़के ना आउते? का आई रहे? रोज घटा रहत तेल मसाला मुरई मरचा। हमेशा कहीं एक पुड़िया मसाला होइ देतू ने। तोहरे के नाई, नाई। जब मनसेधू हमार घरे में बैठा रहे, तब मटकत मटकत चली गई ही। जहाँ हमार सास रच के गए खेते में पहुँच जाई ही, टोटू निकार के द। अब ना अउबू? का नहीं अउबे? हाँ, तब तक कहबू रची खे कई दे हो, हाउ कई दे, फार्म भर दे, बैंक में चला काम कराई दे, मनसेधू तो उन्हन वैसे बटबे के हम ना जानित का तो उन्हन जैसे हैं। तोर नंदा वैसे बताहूँ वैसे हैं। तैसे तो ठीक है। हाँ, हमरे बेटवा से साँड़ से बेटवा होइ गए हमार, तो तोर ननद चोरी चोरी समोसा मंगावत, मंगावत, जनते? तो का करे तोर जनते ना क्या? तोर बेटवा छिनरा हबे कि? हाँ, हमार बेटवा ना छिनरा हो, तोर ननद ऐसे बा, तोर ननद है ना, हमरे बेटवा के लाइन मारत, हमार बेटवा ना जाते लाइन मारे। ननद बोलावत है, आवत हमें समोसा खियावा, का करे लिया के देत हन? तोर ननद मंगावत है, तब लिया के देत हन। ले, ननद होई, होई। वैसे तोहरे, तोहार पूरा खानदान ही वैसे बा, तू ही में एक सबके जोड़े हऊ। इतना हमरे लगे टाइम नाई ने। आ तू 10,000 हमार लिया के दा, तब यहीं जाब, नहीं तो हम ऐसे ही मार करब, ना देबे, जब हमरे हो तब देबे, तोरे ताव पे देबे रे। हाँ, ताव पे देबे। आए है करर करर करइये। ले बिना तो दौड़ी अबू, और दे बिना तोहरे जब हो, ई कौन बात बा? अरे तो जब काम लगा रहा, बिटिया के बियाह रहा तो लेहे रहे, तो काम लागे तो होए तो देबे। बियाह हो, ये लड़कियों दौड़े लागे ना भाई, तोहरे 10,000 जुहान ना। नाही, नाही भे हमरे। झुमका पहिन पहिन टहरत हू। तो न पहिरी क्या, नंगई रही क्या? नंगई रही, एक बेच के दे 10,000। काहे के देई बेच के? जब हमार मनसेधू पठे देब। जब होए तो देही, बड़ी दावक नीमन भई हइन हो। तो सूते ब्याजे धरे जाबे, उही पे बढ़ा जाए, तो कहाँ से दे पाउब? 10,000 के 5,000 देहे, तबे तोर 10,000 बना बा, त का होए? तो लेबे करब। हाँ। हाँ, मुँहा में से अंगुरिया ऐसे केउ पैसा देत है? रहने परोसे में ऐसे ब्याज पे चढ़ा जात है। भले चढ़ाओ, तोहार से चाल सहूर ऐसे ही बा। 10,000 के 15,000 बता दीन। चली गईन। 10,000 के 15,000 बता दीन। हाँ। के दे पाए? बा, सब खिए बियाह परत, रोज नेवता करत हन दौड़ दौड़, और हमार 10,000 दे बिन बढ़बई ना किहा। सही बतावा ना, तोहार देख मनई नाई ने। जब हमरे होए तो दे। हम छोड़ब ना। मुरई देब, सूद ना देबै। कैसे तू ना अगले महीने में भेजत हन ना, ये 10 तारीख के भेजी ही, तोर दे देबै मुरई। कैसे तू ना देबू? देखी सूद ब्याज जोड़बे त ऐसे 50 साल झुलाऊ, झुलावत रहो। ऐसे झुलाऊ, ऐसे बुढ़ा जाबे। हेरिया से नहीं तो हेरिया से निकाली लेबै। निकाल ले है ना। चला देख, तब किरकिराऊ जिन तब। कैसे निकाल लेबे? जिन आऊ, तब देखब ना। कैसे निकाल लेबे? ऐसे ही। ई जवन लड़त हू ना तू हमेशा। जहाँ से होए तहाँ पैसा पे ताव तोड़ देही, और केथप न जीत पइहीं, लेन देन पे होत रहत, पैसा पे चली गई। 10,000 दे के जैसे खरीद ले हैं। अब ना बुरोली के लगे, हाँ। तब तो दौड़ी आवत हू। जब कुछ घटे, कुछ दिक्कत होए, अटके तोहरे, तो रोली तोहे बड़ा, तब रोली के लगे अउबू। अब भुलाई गऊ, तब तो दौड़त कि आऊ, दई दे, दई दे, हमरे बा नाई। वैसे मत लाज बचाई ले, नहीं कतो मुँह देखावे ले रहतू ना। तो तू ना अउतू का? हाँ, ना अउतू का? जवने चीज घटा रहे, तब अउबू। देइत है, तोहरे के नाई, रोज मांगत रही, भुलाई जाई। तब मंगतीन थबई के है। तोर खानदान मंगता हवे, तई है। मांग मांग तई खात तबई मांग मांग खाए है, तबई मोटान है कि गदही है। हम सबे केहू के मांग मांग ना खाए। मोटान है, तोरे के नाई घरे घरे छुछुआइत नाई। खैर, तई कुकुर है, तोरे मुँहे के लागे। तई कुकुर हो जो। हाँ, तई हो जो। तई है। हाँ, बोले जिन ढेर हमसे। 10,000 दे के खरीद ले हैं, जैसे लागत है कि जग लूट ले हैं। मोबाइल ये दे धइ ले। कितना बिन मोबाइल ये दे दे, तोरे फोन आए तोरे पे आए का? फोन आए तोरे पे। जब ने ते रोज लेके दौड़, हलल तोहार फोन आए बे। पैसा ना दे बीजा। आजुक बाद आऊ जिन हमरे हियाँ। नहीं आऊ। अब रोली के लगे अब नून ले। अब नहीं आऊ तोरे हियाँ। आवे ला कर तब वही कार नान का। तोर एक दाईं दे देबै ना, तहूँ जिन आए हमरे दुआरे। आऊ अपन लड़के बरज ले हमरे दुआरे ना आवे। अपन से अपन लड़के देख ले। तोरे लड़के छछूंदर हन। कतौ जहीं पेन चोराइ लेइहीं लड़कन के स्कूले में, कतौ कॉपी चोराइ लेइहीं, खरीद दे देवा कर ना। तोर चोर हन हमार। तोरे चोर हन। टिफिन चोराए, वो सड़ा सड़ा खाना देबू। हाँ। सोवइ से फुर्सत न पाबू, त काउ लड़कियन के बनाइ खियउबू? तू बनाइ देवा करा। तोहार त चार दिना मेकअपइ करम चला जात होए, ओका बिना नाई। अउर लड़कियन के खाना बनाइ नाई, ताजा ताजा देई। सड़ा सड़ा इनकर लड़कियन खाना पाइहीं, आई के हमरे लड़कियन कुल खाइ ले जइहीं। तो तोहरे भतार के कमाई करत हिन का मेकअप? ऐसे ही करब मेकअप जरा। ना, त कर तू ना, बुढ़ाई जाए ले मेकअप करा। मेकअप करब, साड़ी पहिनब, त जर ऐसे। काउ जरब? इतना हम ना जरती। हमरे नाइन का करे चाहे मऊ करी, तोहरे के नाई हमें देखावे से नाई ने। चली बुढ़ाई जाए मेकअप करी। बुढ़ाई दाई पउबो करबे, करबे करबे। तो हईन करा, उहे दूसरे से उधार मांग मांग मेकअप आइत करत हूँ। इहे रची बचाऊ तू ना, त आज हमार कर्जा दई दे हो तू। न देब, अब तो देबे न करब। रोली के लगे ना कटावे जात ही, कुकुरिन के मुँहे लागी त नाई। अब तो देबे न करब। जब तक गरियाए ले, मार ले, पट गए ना। कैसे गरियाए ले है? कहिए तो है गरियाए है। रोज आत है या बर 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 करे। बरनियन की नहीं, चप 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 करता है। बढ़िया। जने बर्रे खाए है वो। तोहरे मुँहे के लागे जे 1 किलो घिउ खाई, बुढ़ाई दाई। ए गदही सहू अबे। नाई जाता। गदही गदही सहू अबे। तू हमार पैसा लौटाई दू, अब आज के बाद देखाऊ जिन। और एको हाथी होबू का? जब होए तब मोटकी उठे के चली आए। भले चली जाओ, आवा अब। अब देवरे के लगे। नहीं, नहीं आई। आदर्श देवर आई हमार है, कह दे हाउ गाड़ी बैठ के घूमही। भले घूमी थे, देवर हवे तब जाए ना। नहीं बोलही। जाए ना। अब अइहीं कह देही तोहार। करिहैं। दौड़ी रहत। करिहैं त ऐसे जे तोर चाल सौर ऐसन बना, हमरे सुने तोर ना सुने। ना विदा कह देबा, इहीं तो इनके लइके रही। हमरे सुने तोर ना सुने, समझे? देखी थ ना। हाँ। तब ओनहु कह देबा बाऊ भाई से के तोहर सुने। हाँ, सब सुने। ओनहु ना दिग्याड़ू वाट। हमसे आए के कहत रहा है कि मोटकी बाप गदही है सो चाची के थौला तो कराई दे तन बियहवा कतौ और अपने बहिनिये से कराई दे। तो चली जे कराई देबै। कराई देबै। कहाँ चली जाब? ऐसे नागिन बन के रहछब। पड़ोसन हौ, पड़ोसन की नाई रहे। देख के जरत हूँ, पड़ोसन कबहूँ होतिन कि उका आगइत लगावत हूँ। भतारे हमरे तो हईन बिगड़ाए हऊ। भले बिगड़ाए है। हम तोहरे के ना घिउ नाई खाए है। भले बिगड़ाए।